घबराई मोरा मनवा ना लागे राजा। सास बिना लागे, ससुर बिना लागे, हाँ, सास बिना लागे, ससुर बिना लागे, देवर बिना मनवा ना लागे राजा। हाँ, देवर बिना मनवा ना लागे राजा। घबराई मोरा मनवा ना लागे राजा। हाँ, घबराई मोरा मनवा ना लागे राजा। घूमे बिना मनवा ना लागे राजा, घूमे बिना मनवा ना लागे राजा। अच्छा, मोटकऊ। अरे, आइ गयो हमरा चिंके के बप्पा। अरे मोटका नाऊ, तुहैं जिंदगी भर घुमहिन कहिया चाही और तुहैं कौनो काम धंधा नाई है, बस खाली घूमे, खाली घूमे। अरे नाई हमरे चिंके के बप्पा, हमार कहूँ घूमे के मन नाई कहत है, हम तो खाली गौनई बैठ के गावत रहन। मोटका नाऊ नहीं कहे, तोहरे यही गौनई के चक्कर में यहाँ कहियो हम घरे दुआर छोड़ देबै, जब देखो तब उल्टा सीधा गौते रहत हियो। का कहो तू? अबहीं तू हम्मे जनता नाई है और ना तुम्हार रिसिये जानत हो। जहिया जान जाबो ना, तहिया भुलाए जाबो कि गाँव में यहाँ कई गली है। अरे नाई रे मोटकी, हम तो तुझसे मजाक करत रहन। एक दिन तहार यह मजाक ना, तहार जीव लै ले, बताए दीत है। अरे हमरा चिंकी क अम्मा, अतना ना रिसियाओ। यह ले मोटकी, आज हमें तनख्वाह मिला है एक महीना का, लियो पूरा 20,000 रुपया है। अरे हमरे चिंकिया के बप्पा, तू हमें कौनो खुशी दिए से पहले एक चक्कर झटका जरूर दे दियत हो कौनो न कौनो बात के। और हम जानत रहे तू हमें खुश करे खातिर मजाक करत रहो। ला लो चिंकिया के बप्पा, लो हाली से दे दियो और ले जाके यका हम बक्सा में अपने धरी। अरे हमरे चिंकिया के बप्पा, तू ऐसे हमें कमाए कमाए दिया करो, तब तो हम रोज खुश से रही। आखिर में यहाँ चिंकिया के बप्पा, तू ले जाके रुपयवा अम्मा दे दियत हो, और वो बेचारो बुढ़ाई गई हैं, अब उनसे जिम्मेदारी घर के ढुए जात है। अरे चिंकिया के बप्पा, अब उनके बेचारो का आराम करे दिन आई गए है, दुई कवर खा लिए और जाके खटिया बैठी रहे। चलो ठीक है मोटकनऊ, जौने में तू खुश रहो, वह भले है। माई तो हमसे कतना दिन से कहत ही कि हम्मे ना दिन करो रुपयवा, ले जाके वही मोटकनी का दई दिन करो। लेकिन हम सोचत रहन कि माई जब तक जिंदा हैं, तब तक वही मालकिन रहैं। अरे घरा का जिम्मेदारिया कुल हम उठाए हन, खर्चा पानी हम चलाइत है, तो अम्मा बेचारो का करियो? देखत हो हमेशा बीमारे रहत ही, अब वो घर के बोझ नाई ढोए पौतीन। ला हमें के पैसा कौड़ी कुल दिया और हमें कुल घर द्वार चलाइब। चलो ठीक है मोटकनऊ, चाहे तू घर द्वार देखो चाहे अम्मा देखें, बस खाली अच्छे से घर चले के चाही। लेकिन हे मोटकनऊ, गुठलिया हमसे 1000 रुपया मांगत रही, ओका जरूर दे दियो, कौनो काम है। अब अम्मा कहे तो कौन रुपया का काम है, कैसे यमहा हम काजू, बादाम, छुहारा, गरी, किशमिश और टॉनिक, च्यवनप्राश सब ले आयन है। यह दे दियो अम्मा कहिया, टाइम टाइम से खावा करिहैं। अरे हाँ, ठीक है चिंकिया के बप्पा, हम अम्मा कहिया संझा, सवेरे, दोपहरे एकदम टेम टू टेम दे दिन करबे हम। चलो मोटकनऊ ठीक है, हम जाइत है खेते, जब हुआं से अइबे तब खाना वाना खाबे। ठीक है, ठीक है चिंकिया के बप्पा, हम जाइत है एका धई देई घर मा। अब बिहाने जाब हम सोनारे हियाँ और 15,000 के अपने काने के खरीदबे, कैसे हमरे नैहरे ठना है बियाह। और बहनी साड़ी वाड़ी तो न लेबे, कैसे हमरे मेर मेर के साड़ी है, तो का करबे, दिनों दिन मॉडल वॉडल बदला करत है, नाजायज में खरीद के का करबे, खाली बक्सा सेवाई खरीद के। लेकिन बहनी 1000 का मेकअप का सामान लेबे, बाकी कुल बचाए के धरे रहबे, नैहरे जाबे वहीं खर्चा करबे, कैसे नैहरे जाओ तो कुछ खर्चो पानी तो लागत है। और बहनी हमरे चिंकिया के बप्पा एक झोरा काजू, बादाम, गरी, छुहारा, मुनक्का, पिस्ता सब लेके आए हैं बहनी, और मोटाए वाला टनिकियो लाए हैं, च्यवनप्राश लाए हैं। और जाइत है बहनी वहीं अपने खटिया के नीचे लुकवाए के धइ लेबे, और रोज संझा सवेरे काजू, बादाम, पिस्ता, गरी, छुहारा सब खाबे, और बहनी च्यवनप्राशो खावा करबे, और एक गिलास टनिकियो पिया करबे। जौने से बहनी हष्ट पुष्ट तंदुरुस्त बनी रही। हैं, देखत हू कितना हम दूबर पातर हैं, दिनों दिन हम दुबराते जाइत है। और बहनी बूढ़ा कहिया काजू बादाम खवाए से कौन फायदा है? का बूढ़ा काजू बादाम खाए के पहलवान होइहैं? पैरा से डाभी तो होइहैं ना वे। अब तो बहनी उनके ऊपर जाए के टाइम होइ गवा है, वो का करिहैं काजू बादाम खाए के? अब तो हम बहनी सही कहित है, अपने मन में हरदम सोचा करित है कि कहिया ई बुढ़िया मरे और ऐसे छुट्टी मिले हमें। एक तो ये भगवती गाड़ू अपने माई कहिया पहलवान बनइबे है, पहलवान, एक एक झोरा काजू बादाम ले ले आवत है। इनके माई अब घोड़ा होइहैं, घोड़ा, बुढ़ापी बेरी। तू ही सब बताओ बहिनी कि घर का टहल हम कुल करित है, तो हमें ताकत के जरूरत है कि उन्हें बुढ़ंचो कहिया वही खटिया बैठ के दिन भर पक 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 करत हीन। अब बहिनी, उन्हें काजू बादाम खाए के कौन जरूरत है? चली काजू बादाम खवाए के और मजबूत कर दी उन्हें बुढ़ंचा कहिया, जौने से हमसे और बाजे वाए। उन्हें बुढ़ंचा भतार काटो कहिया दर्शन न करवाबे या कहे हम, चुप्पे चुप्पे हम खाए लेबे कुल। अरे दादा रे दादा, भैया इनसे कहना ले जाए तो कुल अम्मा दे दियो, और इनके देखो, कुल रुपया पैसा और काजू बादाम सब हड़पे लिया थिन, अकेले अकेले। कहना घर का खर्चा चला रुपया पैसा से, लेकिन इन्हें तो केहू के परिन परवाह नाई है, सब खाली अपने महिया लागी ही है। चली बहिनी, हम तो अपन 1000 रुपया मांग ली, न तो वहू न मिले, ये वहू हड़प ले हैं। बहिनी चली हम कुल लुकवाए के अपन हाली से धई ले, न तो जब कहूँ बुढ़िया आ जाए तो सब भरभंड हो जाए। हे भौजी हे। अरे दादा रे दादा, ई हमार नंदिया कहाँ से आए फाट परी दादा? अरे का हो गुठला बहिनी? अरे भौजी, भैया हमसे कहिना कि जहिया हमार बगार हुए, तहिया तू हमें से 1000 रुपया ले लिहो। भौजी, हमें एक ठो किताब लेक है। हमारे क्लास में जितना बिटिया हैं, सब एक महीना पहले किताब ले चुकी हैं। खाली एक हम ही हैं कि जौन भाई किताब नहीं ले पाएन हैं। पैसा देखियो नहीं कि जुड़ते छाछर माछर होई गए ओका खातिर। ई बताई दियो, का करबो अतना पढ़ लिख के? करबो वह चूल्हे चौका। तो हम तो कही थे कि इतना पढ़ लिख के कोनो मतलब नहीं निकरत है, पढ़ो लिखो ना। अरे काहे ना मतलब निकरे भौजी? अब आगे पढ़ब लिखब तो ओकर मतलब तो निकरबे करे, बढ़िया कोनो नौकरी चाकरी करे लगबे। कोनो जरूरत नहीं है, आगे चल के तोहर बियाह गवन करबे नीके बेकारे कि तुहे यही जिंदगी भर हम पढ़ाइबे लिखाइब करब। चलो ठीक है भौजी, जब तुहे करे के होई तब हमार बियाह गवन किहा, लेकिन आज हमें भाई किताब की जरूरत है तो दे दो रुपया, हम जाए कितबिया ले लेई। अरे हो देखो, गजब जबरदस्ती है। ई बताई दियो, 1000 कहूँ पेड़े महिया फरत है? अरे भौजी, तुसे भैया कह के गए हैं कि 1000 इन्हें दे दिया। काबा कहिन है भैया तोरे? हमसे तो नाई कहिन है भाई। अरे भौजी, अबहीं मैं खड़े खड़े सुनेन है, भैया तुसे कह के गए हैं। देखो गुठला बहिनी, चाहे तू किताब खरीदो चाहे ना खरीदो, एमा हमरन खर्चा भर के ना पुरियात है, तो एमा में से हम तुम्हें कहाँ से दे देई? तो सोच लो फिर भौजी, ठीक ना परे का जाने रही हो। हाँ, हाँ, जाओ, सोच लिहन हम। तो जाने रहो मोटका भौजी, यक्को टहल करब ना घर का हम। बताए दी था, जौन कहा थी कि बच्ची ले जाए के बर्तनवा मांज लाओ, जाओ बच्ची भितरिया सैंत डारो, यक टहल न करब तहार, हमका बताए दी था। हाँ, हाँ, ठीक है, हम कुल कर लेबै, जब तक है तब तक करबै, ओकरे बाद में जब हम नैहरे चले जाबै, तो जाके गर्ज कहे जे मांज सैंत के बनाए खाए। तोहरे तीनों देवदान जेठान से नीक तो चटकीला भौजी हैं, भले दूसरे घर के हुआ, तबो हमें 200-300 रुपया दे दिन करथिन। अरे हाँ, तो जाते हो ना, उन्हें चटकीलो हियाँ रहा, बड़ी नीक हैं चटकीलो। ऊ चटकिलिया भतार काटी तो हमरे घर में आग लगौतिन है, उन्हीं जाति तू समय बढ़ी है वतना। भतार काटो अपना तो मिठान रहतिन, और हमरे घर में झगड़ा करवावथिन। जब वो चटकिल्लो आई गइन हमरे घरे, तो यह जाने रहो उन्हें भतार काटो कहिया हम डंडा लेके खदेरब, जौन हमरे घर में 24 घंटा आग लगाए रहथिन। हाँ? कही तो भौजी कि दे दो हमें 1000 रुपया, हमें बहुत ज्यादा जरूरत है, ना तो फिर ठीक ना खाए। अबहीं तो सोचत रहन कि दे देबे तुहें 1000 रुपया, लेकिन अब बिल्कुल ना देबे। जब तू अतना मन बढ़ायू, यही में तहार जबान लटर लटर चलत है, तो अब ले लिहो हमसे 1000 रुपया तो कहो। ना दे 1000 रुपया, तो देखो तहार का हुआ है। हाँ, हाँ, ना देबे। देखी तो तू काव कइ लेबो। जब तू कम ना आई हो भौजी, तो हमहू तुसे कम ना आई, बताई देत है। हाँ, हाँ, जाओ, जौन हमार करे खुए कइ लिहो, ना हम तुहे डराई, ना तोरे माई डराई, ना तोरे दादा डराई, और ना तोरे उन्हीं भइयो कहिया ना डराई थम, जौन वह हमें कमाए खवावत है। हाँ, हाँ, वो तो हम जानता है कि घर में तू सबसे ऊपर है यू। वो तो सब जानत है कि तू केहू डराती हो नाई। हाँ, तू काहे डराई केहू कहिया? हम केहू के कमाई खाई थे। तो ठीक है, ना डराओ, ले जाओ, धरो रुपया। हाँ, तो धरब तो है ये, का तुहे डराई जाबे? खाई अपने मर्दा के कमाई, तो डराई काहे? बढ़िया है हमें रोके वाली। जाओ मोटकनो, धरो गाड़ी के रुपया, जब ना तू अपने हाथे से हमें निकाल के दिहू, तो कहो हम तहार असिल की नंद नाई। हेलो, हाँ डॉक्टर साहब, प्रणाम। खुश रहो बिटिया, खुश रहो। और बताओ, का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है डॉक्टर साहब, लेकिन तुमसे हमें एक ठो काम रहा, मदद चाहत रहा। अरे हाँ, हाँ, बताओ बिटिया, कौन मदद चाहिए हमसे? डॉक्टर साहब, हमार जौन भौजाई है बड़कनी, वो हमरे पढ़ाई लिखे में बहुत बाधा डावत ही, वो हमें पढ़े लिखे नाहीं दिया चाहत है। लेकिन हमार भाई बहुत नीक है, वो सोचत है कि जितना रुपया पैसा लागे सब हमसे लिए, लेकिन पढ़ लिख के कौनो बढ़िया नौकरी चाकरी पाई जाए। अरे बिटिया, हम डॉक्टर हैं डॉक्टर, तू तो हमसे वकील वाला काम कहत हिउ। अरे हम जानी थे डॉक्टर साहब, लेकिन तनी भर मदद कर दियो हमार। तो बताओ बिटिया, तहार कौन मदद हम कर सकित है? अरे डॉक्टर साहब, अब हमरे घर से जब फोन जाए तो तू चला आओ, कह दो इनके सुई दवाई में यहाँ सीधे 5000 रुपया लागे, बस ज्यादा तुम्हें कुछ नहीं कहे है। फिर डॉक्टर साहब आप रुपया लेके अपने घरे चला जाओ और हम अपने माई का आपके घरे पठाई के रुपया मंगवा लेबे और जौन तहार फीस फास हुए 100-200 रुपया तो आपन ले लिहो। ठीक है बिटिया, ठीक है, जो तहार पढ़े के इतना इच्छा है तो हम तहार इतना मदद कर देबे। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, रखी तब हम फोनवा। अरे ए भौजी, का हुआ बच्ची, का गोहरावत है यू? अरे भौजी, खाना बन भवा कि नहीं? हमें देर हुआ था। बस बच्ची, बस बन भवा है, लेके आई थे। ला दिया भौजी, खाई ली ना तो अब हम वैसे चली जाबे। अरे चली नहीं जाती हूँ, ना खाबो तो का हमरे भूख लागी? हाँ मोटका ना, तू तो चाहता है यू कि 12 बजे ले हम बनाए हुए बिना खाए पिए चली जाए, हैं? नहीं तो साग सब्जी काट दिहन, मसाला पीस दिहन, तब वो ई जून होइगा भाई बनाए नहीं पायो। ऐसे नहीं रहा कि हमें बनाए ले तो। तो बनाई काहे नाई खाई लेती है, बनाई खाई लीन करो, अतना नखरा देखावत हूँ, बनाई देबो करी, ऊपर से इतना बड़ा नौटंकी तोहरे आवत है, जितना नखरा तू करती हूँ, उतना तो हमार भतारो नौटंकी करत है। हाँ? हाँ तो लाओ दियो खाई, एक घंटा भाषण ना दियो, हमें बहुत देर होत है, तोर भाषण नाहीं सुने के हमरे पास टाइम है। तो लियो खाओ कि तोरे मुँह में यहाँ हम डाल देई। नहीं, तू हमरे मुँह में ना डाल दियो, हम खाई लेबै। अब का खड़ी है का हमें लखत हियो, जा एक गिलास पनिया तो ले आओ। गई मोटकनो पानी लाओ, अब हम शुरू कर देई। अरे माई हो, अरे दादा हो, अरे भैया हो, अरे माई। अरे का भवा बिटिया, का होई गे तू का? अरे हमार माई, जैसे ये कर खवा खान, तैसे हमार पेटवा बड़ा जोर से पिराए लाग। हाय रे बहिनी, हाय रे दादा, ई का होई गवा बिटिया के हमरे? अरे भैया हो, अरे भैया हम मर गए, अरे दादा, अरे दादा हो। अरे का भवा माई, का भवा बिट्टी के यहाँ? अरे हमार भैया, भौजी से खा मांगे ना, तो भौजी लाइके हमें खनवा दीन, जैसे एक कवर खान भैया, हमार पेटवा बड़ी जोर से पिराए लाग, कहूँ भैया जहर वहर मिलाए तो ना दे दीन भौजी। हाँ? अरे नाई नाई बिट्टी, मोटकी दुष्ट है, लेकिन अतनो दुष्ट ना है कि तुहें जहर खवाई देउ। अरे मोरे माई रे माई, इन्हें का होई गवा दादा? चल बिट्टी चल, तू रोओ ना, अब हम लेके चली थे तुमका अस्पताल। अरे भैया हो, बहुत जोर पिरात है पेटवा हमार। ई का बा रे झिनकी, गुठला बहिनी कहिया? पता है चमेली जीजी, नाई जाने हम, यही लुकाए के देखो का होत है। चलो बिट्टी, डॉक्टर का देखाए के दवाइया ले आई तुहें खातिर। अरे नहीं हमार भैया, हमार पेटवा बहुत जोर पिरात है, यहीं बुला लो डॉक्टर का। ठीक, ठीक है बिट्टी, तू रोओ ना, चिंता ना करो, हम यहीं बुला ली था डॉक्टर का। अरे डॉक्टर साहब, बहुत इमरजेंसी है, चला होते हो हमरे घरा, दवाई कइ जाते हो। हाँ, हाँ, यही सुकुलपुरवा पई हाँ। अरे हाँ, हाँ डॉक्टर साहब, वह गौवा हुआ हमार, जोन वही मुड़निया के बोर्डवा लागे, बस सामनवे हमार घरा है, रोडवे पई हाँ। अरे डॉक्टर साहब, हाँ, हाँ, हम अंगनू सुकुल बोलित है। अरे मोरे बहिनी रे बहिनी, बहिन ने खनवा देके गए रहन, तो भली चंगी रहीन, और अचानक से ने का होई गवा? अब समझ में आवा रे झिनकी, ई गुठलिया भतार काटी बहु हरामिन है। भले कहो हम सब अपने महिया नाई रखे ना, नहीं तो एकरे अतना हरामिन केउ है नाई दुनिया महिया। सही कहू चमेली जी, सही कहू, ई गुठलिया बहुत हरामिन ही, वज्र हरामिन है। भले हमरे सब मा नाहिन, हम सब सुखी हैं। अरे भैया, तो अंगनू सुकुल तुहिन हुआ? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, हमहिन हुई अंगनू सुकुल। चलो ठीक है, ठीक है। ई बताओ, मरीज कहाँ है? अरे, अरे, डॉक्टर साहब, तोहरे अगवे है हमार बहिनिया, वही के पेट बहुत पिरात है, चेक करके बताओ डॉक्टर साहब, का भय है? Oh my God! अरे, का भो डॉक्टर साहब, का भो हमरे बिटिया कहिया? अरे माता जी, आपकी बिटिया का लीवर खराब हो चुका है। अरे डॉक्टर साहब, तो ई बताओ, ई कैसे ठिकाए? अगर इनके ठीक से दवाई ना करइबो भैया अंगनू, तो ये जौन खइहें पिहें इनके शरीर में ना लागे और ये धीरे धीरे कमजोर होइके मरि जइहें। अरे नाहीं, नाहीं डॉक्टर साहब, चाहे जौन करो, लेकिन हमरे बिटिया कहिया बचाए लियो। एक उपाय है, वह करो तो ये ठिकाए जइहें। बताओ, बताओ डॉक्टर साहब, जवन कहबो वो तवन हम सभे करबे, लेकिन हमार बहिनिया ठिकाए जाए बस। पहली बात तो इन्हें मसालादार कोनो साग सब्जी ना खवायो, और ओकरे बाद में इन्हें खाली अनारे के जूस, केला के जूस, मौसम्मी के जूस, और फिर काजू, बादाम, पिस्ता, यह कुल खवायो। अरे मोरे माई रे माई, देखियो चमेली जीजी, देखियो, हमका तो लागत है जरूर बड़े जने कुछ घर में काजू बादाम लेके आए हुई हैं, तब ई नौटंकी शुरू भय है, हमहू के लागत है रे झिनकी। तो अंगनू भैया, हमरे दवाखाना पहिया अपने माता जी का भेज दियो, और वहीं से हम बढ़िया बढ़िया दवाई लिख के और टॉनिक वानिक इन्हें दई देबे, ये लेके चली आई हैं। ठीक है डॉक्टर साहब, जस कहा तो तैसे हम करबे। ठीक है भैया अंगनू, 5000 रुपया हमें दई दियो और हम तोरे माता जी का दवाई दई देबे जब वो हमरे दवाखाना पे हैं। आय, 5000 रुपया? तब और का, का लीवर के दवाई 5 रुपया का आवत है? अरे ना तुहें दवाई लियो के तो ना लियो, हमें का करे के है? अरे नाहीं, नाहीं डॉक्टर साहब, ये मोटकी के कहे पे आप ना जाओ, हम दई देबे रुपया, जो हमरे बहिना कुछ होइ जाए तो का करबे हम? जाओ मोटकनौ, काव खड़ी होइके लखत हो, जाओ निकार के लाइके दियो 5000 रुपया। कहाँ बाय 5000 रुपया? अरे मोटकनौ भाई, तुम्हें कल्हिया हम निकार के लाए दिहन है 20,000 रुपया, और अब कहती हो कि कहाँ है? जाओ लेके आओ वहीं में से। लियो डॉक्टर साहब, गिन लियो, 5000 है पूरो पूर। हाँ, ठीक है, ठीक है। अतनम ठिका दी है डॉक्टर साहब। ई खाली एक महीना के 5000 में यह दवाई मिले, बाकी तुका हर महीना 5-5 हजार जमा करे के पड़े और एक साल तक का, एक साल इनके दवाई चले, ओकरे बाद में ये ठीक हो जाए एकदम भली चंगी। अरे डॉक्टर भैया, तू तो हमहू से आगे निकल गयो। अब तो हमरे माई का हमार बढ़िया से खर्चा निकले 5000 में यहाँ। अरे दादा रे दादा, तब तो हम सलिया भर में बिलाई जाबे यही मेर खर्चा करत करत। भले भले मोटकनौ, जब तुसे 1000 महीना मांगत रहे तब तोरे नाई निखरत रहा, अब जब महीना महीना 5000 निखार निखार देबो तब और मजा आए। Oh, no, no.